तुम हमार जो है खून पहले से पिए हो, अब और तुम खून हमका ना पियो, हमार पीछा तुम छोड़ दो, ठीक है? हमरे अंदर ना जो आग लगी परी है, जब तक कि वह बुझाई ना, तब तक कि हम पीछा छोड़ब ना तुम्हारा। तो तुम्हार आग हम अतने साल से रहेन, नहीं बुझाए पाएन, तो तुम कोई से और अपन आग बुझवाओ जाए, ठीक है? और कहूँ बिहाव कइ लेव, आग खूब बुझवाओ। अब हमार होइ गया है बिहाव, हम खुश, हमार बीबी खुश, हम दोनों जने खुश हन और हमार घरों वाले खुश हैं, तो हम का करे, ठीक है? तुम उनके साथे रहो तो तुम उनके साथे रहो तो हम खुश रहिबे, तुम खुश रहो तो ये मतलब हम लोग खुश रहे। तो हम उनके साथे ना खुश रहे तो कीके साथे खुश रहे? वह आए हमार बीबी, ठीक है? तो हम उनके साथे रहबे करब। और तुम का, हम तुम्हरे साथे रहे? हमार तुम्हार तो बिहाव नहीं भा। और तुम आओ पक्की डाइन, तुम वैसहू खुश नहीं रही हो, तुम पक्की चुड़ैल आओ, तुम देख देख जरती हो। हमार होइ गया है बिहाव, अब हम खुश हैं, तुम हमार पीछा देव छोड़, ठीक है? तुम खुश रही हो तो ये मतलब हम लोग खुश रहे। तो तुम नहीं खुश रही हो तो हम का करे? जौन तुम्हरे समझ में आवे तौन करो जाए। तुम्हरे खुश होए के चक्कर में तो हम कई दाएं घर में अपने मार खाए गए, लाठिन मारे गए हैं, तुम तबहू हमार साथ नहीं देहो तो अब का देहो, ठीक है? तो तुम मेरे साथ रहो, हम तुम्हरे साथ रहना चाहिए थे। तो हम तुम्हरे साथ कहाँ से नहीं रहे? तुम हमरी बीबी तो आओ ना जो हम तुम्हरे साथ ही रहे हर साइड। वह है हमारी बीबी, हम उनके साथ रहबे करब। और तुम्हरे साथ हम काहे रहे? तुम्हरे साथ रहे के चक्कर में यहाँ घर वाले दीन ना हमका भगाए, ठीक है? और तुम्हरे साथ ही रहे तो हम फिर घर से भगाए दे जाई। और बीबी हमारे अगर जान पाई तो हमका तो मरिबे करी और साथ ही हमका घर से भगाए दी। तो ऐसे काम न करो अब तुम और हमारा खून न पियो, ठीक है? तो हमरे साथ दवाई खाओ, खाओ हमरे साथ दवाई, मरो हमरे साथे मरो। तो हम दवाई काहे खाए? हम जहर नहीं खइबे, तुम जहर खाओ, दवाई खाओ, चाहे तुम फांसी लगाए लो, मर जाओ। हम तो जानित रहन तुम आखिरी में यहाँ यह कही हो कि दवाई खाओ। हम जो है अब हुइगा है बिहाव, हमरे हैं लड़का बच्चा, हम अपने बीबी साथे खुश हन और हम दवाई ववाई कुछ नहीं खइबे। तुम चाहे दवाई खाओ, चाहे फांसी लगाओ, तुम्हरे जौन समझ में आवे तौन तुम करो, हम कुछ नहीं करब, ठीक है? फोन हमका अब ना कइ देहो, तुम पहले से हमका जो है तबाह करे रहो, छोड़ देहो हमार पीछा तुम। नहीं तो हम बिना मारे, हम तो तुमका लेके मरब, तब जाके हमका शांति मिली, ना हमका ऐसे शांति ना मिली, ना तुम्हारा हमेशा पीछा छोड़ब। तो तुम वैसहू पीछा हमार नहीं छोड़े रहो अभी तक, मर जिहो तबहू पीछा नहीं छोड़ी हो। हम तो जानित हन तुम आओ पक्की डाइन हो और जो है चुड़ैल तो अइबे करो तुम। तुम चाहे जौन करो, तुमसे हमसे नहीं मतलब है अब कोई। हमार घर वाले बिहाव कइ दीन, हमार बीबी खुश, हम खुश हन। तुमका जौन समझ में आवे तौन तुम करो, चाहे दवा खाओ, चाहे फांसी लगाओ। हमार होइगा है बिहाव, ना हम दवा खइबे। अगर हम दवा खायो लेहन तो हमार बीबी कीके साथ ही रही, और तुम अपन बिहाव कइ लो, कहूँ आराम से नहीं जिंदगी गुजारो। अब जो है हमार बिहाव होइगा, हमार पीछा तुम छोड़ देव। हम मरब तो तुमका लेके जाइब, हमका ऐसे शांति ना मिली। तुम ले जइहो तो हमका साथ ही लेके जइहो। अरे तुम हमार पीछा छोड़ो, तुम आओ पक्की डाइन, और तुम जो है तुम्हरे चक्कर में तुम ऐसहू हमका बर्बाद कइ देहो अभी तक। तुम्हरे मोहब्बत में हम बहुत मार खाए हैं, अब तुम जो है हमका जो है छोड़ देव, ठीक है? और हमार होइगा है बिहाव, हमार पीछा अब छोड़ देव ना। हम फांसी तो तुम लगाए लियाहो, साथ है हमको मरवाए डरिहो, हम मोबाइल उबाइल सब फोड़ डारब, और जो है ना अब हमार तुम्हार बात होई ना कुछ होई, मोहब्बत तो अब हमार तुम्हार रही नहीं। हमार होइगा बिहाव, जब कहा गा कि बिटिया बिहाव कइ लिहा जाए तो तुम्हार बाप तो माने नहीं, तो अब हम का करे? हमार होइगा बिहाव और तुम्हरे मोहब्बत में तो हम वैसहू पागल होइगे रहन। अब तुम हमका और न पागल करो, ठीक है? तुम अपन काम करो, नहीं काम करिहो तो जाओ कहूँ मर जाओ जाए, हमसे अब न कहो। हम आज डारब ई मोबाइल फोड़ और तुम ना अब हमार तुम्हार बात होई ना कुछ, हमार पीछा अब छोड़ो, ठीक है दादा?